के साइकिल से ना। ओ पिया मेहंदी ले आई द मोती झील से, जाके साइकिल से ना। पिया मेहंदी ले आई द छोटी ननदी से पिसवाई दा। पिया मेहंदी ले आई द छोटी ननदी से पिसवाई दा। हम लगाई लेब काटर कील से, जाके साइकिल से ना। हम लगाई लेब काटर कील से, जाके साइकिल से ना। पिया मेहंदी ले आई द मोती झील से, जाके साइकिल से ना। पिया मेहंदी ले आई द मोती झील से, जाके साइकिल से ना। ऊंचे कुवनवा के निजी जगतिया निसर गइला हो, हाँ निसर गइला हो। राजा लइके कितबिया निसर गइला हो, राजा लइके कितबिया निसर गइला हो। का बताई भैया, बाबू, बहिनी लोग, राम जाने हम एतना खुश हई, एतना खुश हई कि राम जाने कहत हई केतना गाना गाई ली, हाँ, दिल खुश होइ जाए हमार, एतना खुश हई हम। देखत है भैया, बाबू, बहिनी लोग, अबकी गोभी, हाँ, अबकी गोभी बोए रहे ना, एतना मस्त गोभी जाम बाटे, जाओ ना, एक आध गोभी 1-1 किलो के बाटे दादा, एतना बड़ा बड़ा मोट मोट गोभी बाटे मेरे मैया हो। इही नाते भैया, बाबू, बहिनी लोग, हम तो खुशी के मारे फूले नाहीं समाते हई, हाँ। और डरो लागत है, ई नाते सोवत ही नहीं, हाँ, कि कौनो चटनिया लोगन चुराए न ले जाए हमार गोभिया, हाँ। एका बेच बेच मने हमरे लोग झिलनी गढ़ाइब। हम तो गोभी बोए के बहुत खुश भइन, बहुत खुश भइन। अब की बार खेती हमार ना सोना उगले बा, सोना, हाँ। हाथ में मेहंदी मांग सिनुरवा, हाथ में मेहंदी मांग सिनुरवा, बर्बादी कजरवा हो गइनी, हाँ, बर्बादी कजरवा हो गइनी। लागत भैया, बाबू, बहिनी लोग, हम आपन खेत देख के पगलाए जाब का लागत बाटे। भैया, बाबू, बहिनी लोग, आपन लोग का गोभिया चाही त एक बार बोल दिया, ठीक है? आके ले लिया हमरे खेत में से गोभी, हाँ? मना नाहीं करब, जितना गोभी लेके जाए थे उतना गोभी ले जाए, पकौड़ी खाया बना बना गोभी का, हाँ? अरे बड़के जिज्जी, तू का करत हो खेतवा में बहन तक जिज्जी हो? अरे ललका बहिनी, जनबे करत हू दादा, गोभी बोए है रखाए तो परबे करी है, बिना रखाए नाहीं तो जनबे कर चट्टिन लोगन बहुत घूमत है ना, गोभिया हमार चुराई लिए खेतवा में से। इतना सुंदर सुंदर गोभी जाम बाटे, देखे में कितना सुंदर लागत है, कितना बड़ा बड़ा गोभी बाटे, हाँ, एक एक गोभी 1-1 किलो खाई, हाँ। उ तो बाटे बड़की जिज्जी, तोहरे जैसे गोभी ना कहू के नाहीं बाटे जिज्जी, अब के तो रिकॉर्ड तोड़ दिहू तारे घर वाले, हाँ। उहे तो कहत है बहिनी हो, हाँ, देखत है, एका रखाउक तो परी, आ जनबा कहत चट्टी लोगन के कौनो भरोसा नाहीं बाटे, हाँ, यहाँ तुम्हारे फिरते रहत हिन, लखत रहत हिन, हाँ, कि खेतवा में से तिनकी भर हटे का, तुरंते जाई भिड़बे करी, हाँ। हाँ, हाँ, हमारे बड़के जीजी बिल्कुल सही कहत है, तू ही देखत है बड़के जीजी, हम अपन हऊ बोए रहे न जीजी हो, सरपुतिया, हाँ, राम जाने अक्का सरपुतिया कौनो नाहीं छोड़े रहे न, खूब फरा रहे, इतना सरपुतिया फरा रहे कि का बताई जीजी। हाँ, हाँ, भैंसिया धोलकवा यहाँ बैठी बाटे दादा, का सोच के आए रहे न कि चला बाबा गोभिया तूर ले जाब, हाँ, इनके, लेकिन धोलकवा ही बैठी बाटे, अब कैसे तूरी हम? का बात बाटे ललका, काहे झउआ उआ लेके आए हो बहिनी? अरे हमार बड़के जिज्जी उहे सोचत है ना, हरियरा कहूँ नाहीं मिलत बा जिज्जी हो, हाँ। और जानबे करत हू हमार भैंसिया ना बिना हरियरा के तो भूसा सूंघत नाहीं, हाँ। काहे कि बचपन से ओका परकाय दिए हन घास खाए का, तो उहे वही नाते घास कहीं यार बार मेड़ी पे जाओ ना, मिले उले उहे काट ली, हाँ। ई नाते झउआ ले आई ना। अच्छा, अच्छा। ए बड़के जीजी, जाबू ना खनवा खाए का घरा? का करी बहिनी, अब्बे देखना है यहाँ खेतवा में, तब जाब, काहे कि खेतवा रखाए, कहूँ ऐसे जाब, तुरंते यहाँ चोरी होइ जाई खेतवा में से गोभिया हमार। ई नाते जात नाहीं है, बहुत डर लागत है। अरे जीजी, हमरा रहत तू डराइबू, हाँ? अरे मने, हम हई नाहीं जीजी रखावे खातिर, जा खाए आओ घरा से जीजी, हम रखाइत है। जनबे करत हो जीजी, हमें खाए के रही तो हम मांग नाहीं लिया, हम चोरी चमाटी नाहीं करते जीजी हो, जनबे करत हो तू। हाँ, हाँ, ललका, तोहरे ऊपर तो यकीन बाटे हमें, हाँ, तू चोरी कहाँ कर सकत हू? ठीक बाटे तो जाई थे बहिनी, भूख तो बहुत तेज लाग बाटे, जाई खाई आई खनवा, फिर आई थे खेतवा में। हाँ, बड़के जीजी जा, निश्चिंते जा, हाँ, जान लिया, तोहर खेत सेपे बाटे, हमरे हाथ में सौंप के गया हऊ। बड़के जीजी जौन चूना लगाइन कि का बताई, हाँ। अब बड़के जीजी जइहें घरे, आ यहाँ हम उनका खेत करब साफ। हाँ, ये दखिनहा, लौ तो खनवा खाए ली बहिनी हो। ए अम्मा, अब की बार गोभी बोए के ना हमरे लोग बहुत बढ़िया काम करेन अम्मा, भले मेहनत लाग लेकिन रंगो लाइस खेतवा। का बताई अम्मा, सोना एकदम दिया बा, जान ले सोना, हाँ, हमरे लोग का। जनबे करत हू अम्मा, वो गोभी केतना महंगा बिकत बाटे। राम जाने हमरे लोग का खेतिया ना, आ सबसे पहिले गोभी तैयार बाटे अपने खेता में। हाँ, हाँ, दुलहिन, तोहरे लोग तो ऐसे तरक्की करा, हमार आशीर्वाद बा तोहरे लोग के ऊपर, ऐसे तरक्की करत रहो हमार मोटका दुलहिन, हाँ, और दखिनहा दुलहिन, हाँ। अरे वाह, साग भात बना बाटे। ए बड़की जिज्जी, कुछ छीन नाहीं लेत बा तोहरा गोल थरिवा, आराम से खा। अम्मा हो, गोभी के खेती इतना अच्छा निकला बाटे, अम्मा सोचत है कि व्यापार काव कइ ली गोभी का। हाँ, हमार बड़की जिज्जी, बहुत मस्त ख्याल बाटे। कइ दे बड़की जिज्जी, हाँ। हाँ, हाँ, दुलहिन कइ ले, ऐसा हमेशा ख्याल रखबो गोभिया का ना, तो बहुत अच्छा गोभी होई अपने खेत में। जिज्जी हो, तोहरे मेहनत का फल हो, हमरे लोग के मेहनत का फल हो। अरे भौजी, आओ, आओ, चटकीला, बहुत अच्छा टाइम पे आए हो। साग भात बना बाटे, आओ खाए लिया। अरे नाहीं भौजी, नाहीं, खाए नाहीं आहे दादा। अरे, तोहरे गोभिया खेतवा में ददई, अरे मोरी मैया हो, तोहरे गोभिया खेतवा में लूटत बा, लूटत बा तोहर गोभिया दादा। का? के हो हमरे खेतवा में चुरावत बाटे हमार गोभिया? ए ललका हो तोहर मित्र, तोहर प्रिय मित्र ललका चुरावत है तोहरे खेत में गोभी। ललका के इतना हिम्मत, वे हमें धोखा कइ के आ रही, सामने बड़की दीदी जाओ तू, आ हमरा खावत है खेतवा, हाँ? और नहीं चुरावत है हमार खेत में गोभी। रुक जा, बताई थे आज उनका हड्डी गोड्डी तूर के हड्डी में रख दिया, हाँ, उनका। ये हमारा में हमारा ना कचुम्मर बनाइ दी उनका, हाँ। चला बड़की जीजी, आज उन्हें बताई था, हाँ, उन्हें बताई था, लड़का को हर को झुरपैया का, हाँ, उनका गोराई निकाल ले आज बड़की जीजी हो। यार उनका बहुत चर्बी चढ़ गया बाटे ना। चला बड़की जीजी, आज खुमुच के उनके चर्बी निकाली था, हाँ। हाँ, हाँ, चल, चल रे, देखना है, चल, बताई था उनके, दोनों हथवा गोड़ा तूर के ना बैठाई देब घरा, न गोभी तूरे रही है, और न गोभी पकौड़ी खाए लायक रही है, हाँ। बहुत गोभी पकौड़ी खाए मन कहता रे, बोए ले अपने, हाँ, बोए ले अपने, बताई था, चला, फिर उन्हें कचरिया निकाली था उनके। चला, हमारे बड़के जीजिया तो पूरा क्रोधवा नहीं कपड़ा उतार देब, हाँ। फिर उनका जरूरत कैसे बा हमरे खेत में लेके, हाँ? कैसे जरूरत बा उनका? चल दखनैया, चल तो, आज उनका हड्डी गोड्डी तोड़ के ना, उनके हाथ में रख दे, उनका जरूरत कैसे बा हमरे खेत में लेके गोभी वाले, हाँ? अरे हमरे साथ धोखा करी बा, अपने मीठी मीठी बात में हमें फंसाए के और हमें घरे भी दी खाना खाए के और अपने वहाँ हमरे खेत में गोभी चोरी करा था, माई नहीं के, चली बताई था ना, हाँ? हाँ, हमारे जीजी, चला, चला जीजी, तब बताई था ना। का बताई भैया, बाबू, बहिनी लोग, आज हम इतना खुश है, इतना खुश है कि का बताई। चार पाँच कचई जाए के रखियन गोभी अपने घरे, और ये पचवा गोभी हो, हाँ, राम जाने अपना जिंदगी में ऐसा गोभी हम कब्बो नहीं चुराए है। अरे मोरी मैया हुआ, बड़के जीजी जौन चूना लगाए कि का बताई, कहिन के जा बड़के जीजी तो खनवा खाए, हम गोभी रखाई थे, और एक बहाना चलिन गोभी चुराए लीन उनका खेत में पैसा। राम जाने भगवान जाने भैया बाबू बहिनी लोग, राम जाने कहत ही सच कहत ही भैया बाबू बहिनी लोग। गोभी है, गोभी पकौड़ी हमें बहुते नीक लागत है, राम जाने बहुते नीक लागत है। हाँ, यस इतना नीक लागत है, राम जाने कहत ही कि पाए जाब ना, यस खाब, यस खाब, यस खाब के पेट फाटे नाहीं डराब भैया बाबू बहिनी लोग। हाँ, पेट फाटे नाहीं डराब। हमें बहुते नीक लागत है, बहुते नीक लागत है। चलत हई घरे, बेसन घोरब और गोभी काटब। हाँ, ये खचुई ले। हाँ, गोभी काट के बेसन में कई के और पकौड़ी छानब। हाँ, और चटनी लगाए और पकौड़ी बैठ के यस खाब। हाँ, चाप के खाब एकदम। हाँ, राम जाने ओकर ठेलवा लाए से मुँह में पानी आए लाग बाटे। अरे राम रे, मना कहत ही लग के जाई खाए आई पहिने बनाए के, लेकिन का करी, तुरत ली गोभिया। हाँ, अब भैया बाबू बहिनी लोग, आप लोग का खाए को ना तो आ जाओ हमरे घरे। हाँ, बनाए के दिया गोभी पकौड़ी, हाँ, खूब नीक नीक स्वादिष्ट लागी खाए में एकदम, हाँ, कुरकुरेदार। हाँ, लेकिन मटकी ना बताए भैया बाबू बहिनी लोग, ना तो जनतू नाहीं। राम जाने भगवान जाने, जे जान जाए ना भैया बाबू बहिनी लोग, राम जाने दोनों मिली पानी पी पी गरिया, हाँ, पानी पी पी गरिया। तूर ले गए ललका, कितना तूरू? चार पाँच खचुई रखी है, नहीं छठा खचुई हो। हाँ, बड़की जीजी, तू? का है? का भा? हम नाहीं हो सकतिन का? का भा ललका चटनिया नाहीं का? डरा गयो? अरे हमरे लोग का खेत हमरे लोग चाहे जमाए सकत है ना। आ देख लीन चरावत गभिया का तू है? बोला, बोला, तारे साथ अब का सुलह कई जाए? मार दिया जाए कि छोड़ दिया जाए, बोल तेरे साथ क्या सुलूक किया जाए? बोला। बड़की दीदी, गलती होइ गए। बड़के जीजी छोड़ दियो हमें, गलती होइ गई बड़के जीजी, माफ कइ दियो। अब कब्बो तोहरे खेत में नाहीं आइब गोभी चुरावे बड़के जीजी, जब खाए मन कही तो मांग लेब जीजी हो। छोड़ दे जीजी हमें, माफ कइ दियो। बड़के जीजी चाहो तो ना जीजी, चला तू गोभी पकौड़ी खियाए दी जीजी, जौन तूरे ही तोर गोभिया जीजी, आज गोभी पार्टी होइ जाए जीजी। जीजी बहुत गलती करे तोरे साथे, बहुत गलत करे रे जीजी, माफ कइ दे प्लीज जीजी, माफ कइ दे। हम अपनी गलती के पछतावा बाटे जीजी। जीजी माफ कइ दे। ये देख ना, बताओ का कही जाए इनके साथ, हैं? आ जीजी एतना कहा था ये पकौड़ी के पार्टी होइ जाए तो होइ जाए जीजी, चाहे पकौड़ी चटनी के पार्टी। आ गोभी तो तुरही बाटे, चला बनाइ लेवा जाए जीजी मिल के, हाँ। अब कब्बो ये गोभी ना चोरिहैं, देखा तो पछतावा होइ गया इनके अपने गलती का, हाँ। ए अम्मा, का कहा था, माफ कइ दी? कइ दे दुलहिन, जब एतना रोवत है, एतना गिरगिरात है, कइ नाहीं देतू, अब अइबे नाहीं कहिहैं खेत अब हमरे। चलो ठीक बाटे ललका, माफ करे ना। अब चलो एक पकौड़ी बनाए के हमें लोग का खिलाओ, हाँ, चटनी के साथ, अचार साथ। चलो तू खाओ, हमरा लोग का खिलाओ, ठीक है? ठीक है हमारे जीजी, तुम्हें खूब नीक पकौड़ी गोभी खियाइब जीजी, जौन हमें माफ कइ दी, हमरे घरे वालन के नाहीं बताऊ हमार सच्चाई जीजी, नाहीं तो हमें अपने घर में से निकाल देतिन, निकाल देतिन हमारे बूढ़ी बूढ़ा हमें अपने घर में से। बड़के जीजी बड़ा उपकार करी हमरे ऊपर जीजी हो, बड़ा उपकार करी। चलो तुम्हें आज खूब स्वादिष्ट कुरकुरेदार गोभी पकौड़ी खियाई था, हाँ? गोभी पार्टी दी थे बड़के जीजी हो। चलो ठीक है। चलो अंत भला तो सब भला, ठीक है। हाँ अब चलो। अइया भइया बाबू बहिनी लोग, वीडियो कैसे लाग है? वीडियो अच्छा लागे तो वीडियो के जाके लाइक कइ दियो, हाँ। और चैनल पर नए हो ना तो चैनल के सब्सक्राइब कइ लो भइया बाबू बहिनी लोग, जौने कि ऐसे नई नई वीडियो आपके हम भेजा करी, हाँ। ऐसे जुड़े रहे अंकित सोनी कार्टून पे, हाँ। भइया बाबू बहिनी लोग, आप लोग के पकौड़िया खाए को ना ललका के हाथ से, तो चलो आ जाओ ललका के घरे, हाँ। कुरकुरेदार मस्त पकौड़ी गोभी खिलाइए ललका, हम लोग खिलाइए, बड़की जीजी खिलाइए, सबके खिलाइए, और तोहरे लोग का खिलाई दिए, हाँ। आ जाओ।